लिया बिटिया लिया, ले थोड़ा दाल भात खा लिया, फिर चली दवाई करावे बिटिया हो। नाहीं अम्मा, हम ना खाबे, हमार मन नहीं ना, हम दवाई लिए ना जाबे। अरे बिटिया, काहे रोतू है? देखो तुमका दवाई ले आउबे, ठीक होइ जइहो। पतोहिया रे। आई गई अम्मा। हे अम्मा, हम का कहित रहन, बिट्टी के बुखार है, देखो दाली भात नहीं खाए रही, ई पैसा दइ देतू तो दवाई कराए लइत। केसा पैसा? बाप तुम्हार कमा के धरि गे रहा कि तुम्हार भतारा कमा के धरि गे रहा, तब पैसा दइ दई? पैसा नहीं कौड़ी हमरे लगे। कमाई रखतू मनई के हमरे बेटवा का पूरी, अउ गचौ गच, अउ का जानी का कर डरतू है। करा दवाई अपने बिटिया टिटिया के। खाना बन गया हुआ तो लाओ निकाली के हमका दइ दियो, खाई। हे बूढ़ा। काहे री, काहे नर्रात हमसे? खाना बन गया हुआ तो ला हमका दइ दे, ठीक खाई ले बैठ के। ए सासू अम्मा, ससुर की पेंशन मिला था तुमका 30,000 रुपया, अउ जौन है कि हमें मनई कमाई तुम आधी धर लेतू, खर्चा पानी भरे के हमका देतू। आई बतावे, दवाई पैसा नहीं दे सकतू है? नान का लड़का हमरे लगे, मान लियो आधी तनख्वाह हम लइन लई खर्चा पानी भरे, तो कहाँ हमरे लगे टिकत है? ए पतोहिया, पेंशन मिला तो घर का खर्चा नहीं चलत है? जानी तो बूढ़ा कतना घर का खर्चा चलत, मनसेधू हमार कमाए कमाए घर का खर्चा चलावत है। अब बताई रही कि पेंशन मिलत तो घर का खर्चा चलत है, कहाँ का जात उ तो हमका सब पता है। आखिर का होइ जात 30,000 रुपया के पेंशन? हमारे मनसेधू कमाई घुसी जाती ही घर में, अब पेंशन सब घुसी जात है। हे नानी, आई हमसे हिसाब किताब लिए हमरे बुढ़ऊ के पेंशन के, तो हो को होती है रे, ज्यादा मलिकाना हक बना के कोशिश ना करू। खाना हमका चुप्पे निखार के लाया, बिटिया चाहे मरे और चाहे सरे, हमसे नहीं मतलब। बूढ़ा नहीं के, खाना नहीं तो तुमका हम पीना बहिन लाए के दियाबे। बतावा भला, हमरी बिटिया कहिया सरपतू है, हम तुमका खाना लाए के दई? बिटियन का देखे जर तू देखे। चल बिटिया चल, हम तोइका लइ लइ जाए दवाई करावे। बतावा भला, इनका नानी का हम पैसा दइ दई। चलत हई अपने बिटिया लगे फोन लगाई, देखी माँ बिटिया का करत, कई दिन से बात नहीं करेन। घंटीवा तो जात है, हमार बिटिया कहाँ खेते मेड़े हमका लागत है। हेलो, अरे हमार बिटिया कहाँ रही, बड़ी देर से घंटीवा जात है, फोन नहीं उठावत है। अरे अम्मा, हिये जहन खांसी का आयन रहा अम्मा हो, तुमका का गरीबे ना घर में बियाह कर दिहा, दिन भर चार छठई भैंसी हमरी सास राखे हैं, वहाँ दिन भर चारा काटो, घास लाओ, गोबर उठाओ, कंडा पाथो, दिन भर यह करा करो अम्मा। कि किंचा अमीरे घर में अपनी बिटिया के ब्याहे होतू, तो आज का रानी बन के, महलों के रानी बन के बैठी होतै। अब का बताई बिटिया, जौन तो बाबूजी देख सुन के कर दिहिनी, कर दिहिनी। वही हाल है, पहिले भई सोनवा, फिर भई पितरी, फिर मने मन उतरी। पहिले तो देखिन बड़ा ऊंचा घर दुआर, खेती पाती सब झूठी बोल बोल के बियाह कर लीन तुम्हें ससुरिया वाले। बताइन 10 बीघा खेती, जब गई तो हुआं देखे दसे बिसवा निकरा, सारी घर परिवार जोड़ के सबका बताई दीन 10 बीघा। बहुत झूठी बोल बोल के तुम्हरे ससुरे वाले बियाह कर लिहिन बिटिया हो, जौन तुम्हरी किस्मत में रहा उ भवा। अरे तो अम्मा, जौन हमरी किस्मत में रहा उ तो मिला, लेकिन किस्मत पलटई वाला मनई होत है। बप्पा के पेंशन मिलत है, बप्पा नहीं रह गए, नौकरी चाकरी करत रहे, बप्पा मास्टर रहे हैं, अब 30,000 रुपया उनके पेंशन मिलत है। चाहा तो हमार किस्मत तुम पलट सकत हो अम्मा हो। तो का करी बिटिया, का कहवा चाहत है तो बता। अरे अम्मा, हम कहित है कि हमहू का यहाँ पेंशन के कुछ पैसा दे दियावा करो। अरे तो बिटिया, तोहिन का तो दईत है, हम घर में एको किंचा 1 रुपया खर्चा का नहीं दईत है। बेटा, उन्हें सब खर्चा चलावत है। अबे बड़की मांगत रही कि पैसा दे दियो नतिनी के दवाई करावे, तउन दीना नहीं ने। 4 महीना से जोर जोर, 5 महीना पेंशन रखे हवन, 1-1.5 लाख रुपया बटुरी के। अरे अम्मा, ए हमारी अम्मा, हमारी लंबी उम्र तोरे लगी जाए, 100 नहीं 500 साल जीव तो। हाँ? अरे हमार बिटिया आशीर्वाद महतारी का दे रही, तो कही आई है इधर फिरी। अरे अम्मा तो टेंशन न ले, हम अबहिन चली आई थे, कुछ जोरे बटोरे बिटिया खातिन तो काहे ना उबे, तोरे दंदा का लइके अबहिना हम आई था। आए बिटिया आए, फिर तोर इंतजार करी था, आए जल्दी से। आ सुन, तोर मामा जहिया गएन ना है, तोर मामा खिचड़िन मइहाँ नीक नीक साड़ी दिहिसी, आ तोर मामा जौन है कि पाँव के पायल बनवाइस मोटी मोटी, आ गले का इहाँ लैकेट बनवाइस, सब धरियन। हम कहना हमारी बिटिया आई तो बिटिया का अपनी दई दियाबे। अब कहाँ बुढ़ापी बियार हम पायल छागल पहिनबे? अरे बस अम्मा, बस, बस, बहुत बढ़िया करे महतारी हमारी, बहुत बढ़िया करे। अच्छा सुन, भौजइवा से कुछ बताइस ना, चुप्पे चोराए के दिहिस, वो नगिनिया से बताए ना, नहीं भैया से बताई दई तो फिर बवंडरई मची जाई। अरे बिटिया, वह गए दुल्हनिया गई है दवाई करावे बिटिया कहिया अपने, तो आ जाए यही बीच में लइके चले जा, दमदा के लइके आ जल्दी से। चल ठीक है अम्मा, फोन रख जल्दी, झटपट तैयार होई फिर। चला हमार बिटिया आई जाए जल्दी से, हाली से धीरे से खसकाई दे समनिया, पैसा दे दे 1-1.5 लाख रुपया जौन जोरे बटोरे रखे हमन। चल थई बेटौना के बाप से कही दई, हाली से तैयार होई जा, चली मइके, हाँ नहीं तो 1-1.5 लाख रुपया कम थोड़े होत है, आराम से बैठ के महल के रानी की तरह खाब। गरीबे ने घर में बियाह कर दिन, घास काटत काटत हमारी जौन है देह दुबरान जात वही मइहाँ। ललुआ के बप्पा रे, करत है रे, हैं? तोरे सहूर नहीं कहीं भी तो बोले के चाही, अपने मनसेधू से बताए कौन काम है? गएन ना चक्की पहियाँ पिसना धरे, मार डकरत है। हैजा कटौ कहाँ डकारित है, हैं? क्या कहि दिहिस कि डकारित है? हम तो कितने तमीज से, कितने अच्छे से घोरायन ललुआ का बप्पा रे, ये भी तो घोरायन है। चल बता, ये कौन काम हुआ, आफत आई, बता। हे हमार सजनू, अम्मा बोलाइन है, चलो हाली से चली, तैयार होई के। अबे भौजी नहीं घर मा, कौनो इमरजेंसी काम है। मोटका, रोजे लौटी घूम नैहरे में बैठी रहतू है। तुमका जाए को जा, हमका इतना छुट्टी नहीं धंधस कि हम जाई तुम्हरे नैहरे तुमका घुमावे टहरावे। हैजा गड़ाऊ, जे रुपया लइ लइ आई था अपनी महतारी से हरदई, त बैठ बैठ चहलत ह, अब बतावत टेम नहीं ना। अरे हमार महतारी, बप्पा के पेंशन 5-6 महीना का बटोरे धरिए, हाँ, लमसम 1.5-2 लाख रुपया है, और लिए खोए तो चलो हाली से, नहीं तो बैठो हाथ धोए के। का कहे मोटकी, 1.5-2 लाख रुपया महतारी रखे है? अरे सासू अम्मा इतनी प्रेम से बोलाए रही, तो काहे ना जाबे? चला चली फिर हाली से। अरे 5-6 महीना आराम से बैठ के तसल्ली से खाब, ले अउबे तब। फ्री का धन मिल रहा है, तो ले लिए का चाही, नकारे का ना चाही। वह तो हैजा गड़वा इतनी देर से कही तुम्हरे समझ में आवत है। चलो हम तैयार हैं, फटाफट निकालो मोटरसाइकिल अपनी। अरे मोटकी, चल मोटरसाइकिल का तो इका हवाई जहाज से हम लइ जाब। खड़ी रहू, बैग वैग ले आपन, हम जल्दी से लइके आए तो मोटरसाइकिल। हमहू जाइत हंसिया वसिया रखी दई जाए, तैयार होई के निखरी हाली से। अम्मा हमार बनाते होई। कही रे मोटकी, जलेबी लेबी लइ लिहे कि नहीं लइ लिहे किलो 2 किलो? लड़िकवा सब घेर लिया थे बुआई बुआई। हैजा कटाऊ नहीं के, जलेबी खवाई हमरे घर परिवार कइहाँ। महतारी हमार 1.5-2 लाख रुपया दे रही, हम जलेबी लइके जाई? तमीज अमीज है कि नहीं है तुम्हरे बिल्कुल? अच्छा ठीक है, ठीक है, खड़ी काहे होइ जात हमारे गुस्सा के? जाऊँ तोहिका लिया, जाऊँ लइ ले। अच्छा बता का लिया है? काजू कतली लियाब, अपने नैहरे जाई रहन 1.5-2 लाख रुपया लइके अउबे, छागल पायल लइके अउबे, सोने का लाकिट हमारी अम्मा धरे लइके अउबे, हैं? अतना अतना कुल हमार महतारी दई, तो 1 किलो काजू कतली का डेब्बा, आ 1 किलो बादाम अपनी महतारी खातिर, 1 किलो छुहारा, गरी, मुनक्का, साबुन, तेल, सोडा, शैम्पू, कंडीशनर सब लइके जाब। चला मोटका, जतना त दिया है ना, वैसे ज्यादा त तुम लइके हियाँ से खर्चा कइके चली जाइए। चलो, जौन जौन लिए खोल लइ लिहो। 2 लाख मिली ना त 50,000 तुम ऐसे ना सामानियो में खर्चा कर दइहो। हाली हाली गाड़ी बढ़ाए रहा, महतारी बैठी रस्ते अगोरत होई। मेहरियन का नैहरे जाए कहि दे, कतनी जल्दी रहा था भगवान। हमारी बिटिया उतय होई, कहत रही आ जावे 3-4 बजे तक का। ई देखा बूढ़ा दुआरिन रस्ता लखती कही हमार बिटिया आवत होई, दाँत चियारिया। ए हमारी अम्मा, हम आइ गए ना। आइ गए हमार बिटिया मोटकी, आ बैठा हुआ, आओ, आ दम दऊ तुमहू बैठा हुआ। ए अम्मा, अबे भौजइवा आई नहीं दवाई करावे के बिटिवा का, भतीजिनीवा का। अरे अबे कहाँ आई, तुमका बैठी रस्ता अगोरते रहन के हमार बिटिया उतय होई, उतय होई। हरिया बूढ़ा दई दे तू जल्दी से निखार के, नहीं आए जाए तुम्हार पतोहिया तो फिर दिया ना पाई। अच्छा बैठा जा, पानी पत्ता ले आई जाए। ए मोटकी है, पहिले काम के बात कर, पानी पत्ता हम पंचे गली में पी लिया कहि दियो। फटाफट पैसा वैसा ले ले, पहिले दिमाग होए तो। अरे तुम थोड़ी देर शांत बैठी हो, हम अबे देखा बात करी। का है बिटिया दमदऊ, का है कहा थी? अरे अम्मा कुछ नहीं, पानी वानी खाना पीना खाए के चलेन सब कुछ। अम्मा हो, हे अम्मा, पहिले जाऊँ काम करे खातिर नियन उनका हालिस कर दिए, पैसा कौड़ी दे दिए, छागल वागल फटाफट, नहीं भौजइवा आइ जाए तो कुछ ना मिली। नहीं बिटिया, सही कहा तू। अरे वह आइ जाए तो हरामखोर गुगुट्टा ही, बड़ी हरामखोर है। हाँ, बहुत नजदीक से देखत को का लिया दिया था। बिटिया का जान जाए हमारी आई तो फिर वह टरी नहीं ठहीं से। तब वही तक वही अम्मा जल्दी से लेके आ भीतर से। अच्छा बिटिया, तुम हियाँ बैठो, हम फटाफट निखार के लाई सब सामान। पैसे वाला यही लग गए, और वही को ले फटाफट धर लियो अपनी गाड़ी का डिक्की में। ठीक है अम्मा, ठीक है, बाद में पानी पत्ता करबे आराम से। देखो गई है अम्मा महतारी, फटाफट ले आवे जल्दी से। आई गई घर लुटाना, आई गई। हम वैसे गए नहीं डॉक्टर खिया की ऐसी बुलाइन बूढ़ा अपनी बिटिया के जल्दी से। का जानी रोजे बुलाए बुलाए का ले आवा दे आवा करती। दीदी नमस्ते, जीजा नमस्ते। अरे दादा रे दादा, भौजइवा आई गए, अब का होई? अब बुढ़िया सामान लावत होई। नमस्ते, नमस्ते भौजी, कहाँ रही हो? अरे जब से रस्ता अगोरित, बैठेन वत्ती द्या से आए के की का पानी पत्ता देवैया नहीं कि मर जाल का चाह बना के दे दिए। यम्मा हमारी बिचारी ऐसी वैसी करत लखत अब गए है का जानी का चीनी चाह पत्ती ढूंढे हुआ। अम्मा, अम्मा हो, अरे आई जाओ, रहाई दिया ढूंढा ढांढा ना। भागिया, भौजइवा आई गई, चाह वाह बनाई है। अच्छा, अच्छा बच्चा, आई था। अरे दादा रे दादा, आराम से हमरी सास दई देते तो किए कराए पानी फेर दिहनी। कहो दीदी, अब 4 दिन तो पहिलवा आई रहे, अतनी हल्दी कौनो काम रहा का? कहो भौजाई, तुम तो ऐसे कहतू कि जैसे लागत, अरे 4 दिन पहिलवा आए न है तो का भवा, हमार नैहर हुआ, चाहे तो हम रोजे दिन भर यहाँ बैठी रही, इमा कौन हुआ? अब जा भौजाई, चाह पानी बनाए के लाओ, तुम्हारी नंद 1 घंटा से यहाँ बैठी। का बिटिया, तुम्हारे का बुखार उखार है का? हाँ बुआ, हमले बुखार, अम्मा गई ना दवा बिटिया, हियाँ बैठो, जाओ उठे गाड़ी में हियाँ बैग टांगा, उठाए ला ती लाइन है, मिठाई सिठाई खाई लियो। जा भौजइवे चाहवा बनाई लाओ, तुम्हें नंदोई बैठे ग्वारत नीक लागत, घर के दमदा दुआरे बैठी कहू चाह पानी के ना पूछे। अरे गई तो है तुम्हारी महतारी चाह पानी बनावे, उनसे बढ़िया चाह पानी को बनाई, महतारी के हाथे का पियो। जाई तो अच्छा बनाए के लाई तो बैठो, बूढ़ा पौवा तो ना करिहैं चीनी चाह पत्ती। अरे जा तू तो हियाँ से, काम हुआ तो हमार। ये भौजइवा का जनी कहाँ से आएगा बीच में टपा के पारी। अरे अपनी महतारी का बुला मोटको, कह दिया ना व्यवस्था भई, बाद में ले यहाँ दे, नहीं जान जाई भौजइवा तो बवाल कर दे। का भा महतारी, लाई नहीं ना? अरे बच्चा, ई डाइनी आइ गए, चोराए चोराए के ब्लाउजे में भर के थैली लाए ना, इम यहाँ 2 लाख रुपया, इम छागल, इम लैकिट, फटाफट लियो, फटाफट निखरत जाओ, नहीं के भनक पर जाई ना, तब घर में बवाल होइ जाई। वही अपनी बेगिया में जौन लाई है, फटाफट ला, वही धर लियो है। अब जइहो लल्लू के बप्पा, ती बैग एक उठा के दिया हवा है कि यहाँ बतावे का पारी। अरे मालकिनी बैठो, हम जाए थे लेके आए थे बैग तुम्हारा। हलियो हिम धर लियो जल्दी से। अरे अम्मा रुक जा, तोर काजू 1 किलो लान, काजू कतली लान 1 किलो के डिब्बा, छुहारा लान, मुनक्का लान, खाए खाए बॉडी बना बैठी के हियाँ, शैम्पू लान, कंडीशनर लान, दे तोरी बार एकदम गंधात है वही में आराम से लगाई लीसु, बढ़िया हीरोइन बन जाइसु। हाँ, हमइन तो एक ध्यान देत, कहाँ को रोज ध्यान दिया तो पता ही है। अरे हमार बच्चा तो वहीं तो एक ध्यान दिया था। ला अच्छा धई लई। हे सामान वामान लइ लियो अम्मा, चलते बनाओ, नहीं भौजइवे इनकी आइ गई, जो बैग वैग कहूँ लीकेज होइ गए, देख लीन तो बवाल होइ जाई। ये दमदा वैसे कैसे जाइए, तुम्हारी सरहा जगह चाह पानी की व्यवस्था करे, पकौड़ी अकौड़ी छान के लौती हुई है, खाई लिया तो जाए। ए अम्मा, पकौड़ी अकौड़ी तो हम गली में खाई सकी, छेना बर्फी रसगुल्ला जौन खाए खाई। चुपचाप हमका दियो, अब फटाफट धरी लइके चलती बनी, पकौड़ी खाए अब तुम, नहीं यहाँ बवाल होइ जाए, जान जाए भौजइवा तो। अच्छा जा फिर, जाता है तो जा, ले ले पैसा वैसा धई ले जा। ए अम्मा, कतने रुपया है? पूरे 2 लाख बटोरे धरे रहन, ले ले। अब तो खुश हो, चलो गाड़ी स्टार्ट करो, बैठो आए, फटाफट निकली। अच्छा अम्मा, हम चली तो चाह वा जौन भौजी लावत है, पी ली तो। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। चलो निकलो जल्दी से। चलो अपनी बिटिया का दई दी ना हाली से, छुट्टी पावा। अरे कहाँ का चली गए नंद नंदोई? घुघुट्टा हौ, तुम्हारी पकौड़ी में खाती नवा नाय बैठी के, उनके ब्यार होती नहीं बिचारे, उनका हाल चाल लिए आए रहे अपनी महतारी के, भाग गए। अबई तक का बनाए के नहीं दे पाए इनके हाली से 2 मिनट में छान के पकौड़ी चाह पियाई दिए, अब आई लइके जा चले गए तब। अरे तो महतरिया का हम जानी तो रहन का, हम जानिए बे रुकी है, किन चौखाड़ तो रुकबे करी है। हाथ होइगे कौनो मशीन थोड़े होइगे कि सब व्यवस्था करी धरी रही फटाफट बन जाई। अरे टेम तो लगबे करी पकौड़ी छाने में। चल, अब चले गए तो चले गए, ला हमका खाई पकौड़ी बा। अरे बूढ़ा का करिया खाई के, हमका पता है कि कुछ न कुछ तो लूटे आई हुई घर लूटा नौना ना दिया। ज्यादा बिना मतलब का सक्काई से ना, बिना मतलब का ये फालतू की बातें करा कर जब देखा जब। ला पकौड़िया हमका दई दे, हम हुरी लई। हलिया बूढ़ा हुरी लियो। चल थई हम भैंसिन के चारा पानी कई दई। ई घर लुटना उना दिया, कुछ तो लिए आई, पता तो कराइन के परी हमका। अमीरे घर में बियाह करती तो कम से कम आज ई हंसिया लेके घास न काटे के पड़ता है। हैं, नहीं तो एक मिनट का, एक छिन का चैन नहीं न कि बैठी जाई ती घर में। उठाओ बूढ़ा सांस लियो, चकिया छुआड़ा जात लियो। वही कहावत ही, कबो चारा, कबो गोबर, करकट, घास, बासन भड़ावा, खाना छुट्टी पा तब घास काटे आए। हमार मनसवा ई बीत के है कि यही मैया लाग लपटियान रही, ई नहीं कि दिल्ली बम्बई निखर जाती, कमा लावे अच्छे से, कमा लावे तो ती सुख का घड़ी आवे। मोटकी, कहाँ आइस रे? आ हई जगह आओ, आओ, ई ठे बैठी घास काटी था, आओ। अरे हमार डार्लिंग, कैसे गुस्सान है? ज्यादा डार्लिंग डार्लिंग करे की जरूरत ही नहीं ना। यही ठाई छाई माई, छाई माई, छाई माई करत पूरा दिन बीती जात है। ई नहीं कि दिल्ली बम्बई निकल जाए, टोला पड़ोसी सब जाते, उन्हें के साथे ती कमा लावे। हियाँ घर में ना खाए का है, ना तो कुछ पहिरे ओढ़े का मिलत ढंग से। अरे यार मोटकी, हमार दुल्हन, हमार डार्लिंग, जब फ्री का मिल जाए तो कमाए का कौन जरूरत है? मतलब का तुम, हम समझा नहीं। अरे यार मोटकी, अरे ना समझिया तो फिर का बताई, दिमाग थोड़ा लगा, दिमाग। एक साल होइ गई तोरी अम्मा का यहाँ पेंशन का पैसा दिहिस रहा, 4 महीना 5 महीना होइ गई, 1.5-2 लाख रुपया। अब पैसवा होइ गया कुल खत्म। अब फिर कौनो न कौनो दिमाग लगा के निकाल लिए, फिर साल 2 साल का आराम से फुर्सत होइ जाई। अरे हाँ यार, हमरे डार्लिंग, हम तो ई सोचबे नहीं भये ना। बस बस, फिर का दिमाग हम लगाए के आन, तोहिका खाली फोन लगाए के बोला के तोरी महतारी से। अच्छा अच्छा, का बोली बताओ? हरिया यार, 8-10 बीघा खेती तोरे नैहरिया वहिया, महतरीवा से कहि दे 2-4 बीघा चुप्पे लिखाई दे, भइवा भौजइवा तोर का जनबे करी, आ तो महतरीवा के नाम कागज है, जिंदा जिंदा लिखाई दे तो 2-4 बीघा हमहू पंचन का मिल जाता है। हियाँ जौन परवा बिसुआ है वही महिया लगाई तो बोई, कम से कम 4 बीघा मिल जाई तो अपन कुछ नहीं तो गहने धर दिया, उठाई दिया बधिया तो अपन खाए भर का मिली, बेचे भर का मिली। अरे हाँ यार, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए। अच्छा चलो फोन लगाई तो महतरिया कइहाँ, इनसे जत्ते निकाल लिया, नहीं तो कुछ मिले नाहीं, मर मुराई जइहैं तो भौजइवा तो वैसो ना दई। देखी तो फोन लगाई तो भला। का जानी कहीं का फोन आए। Hello, hello. Hello, नमस्ते अम्मा। अरे हमार बिटिया, जुग जुग जिया बच्चा, कैसे याद आई गई? अरे महतरिया, हम तुम्हार खून मांस की हम ना याद करबे, को याद करी? अरे महतरिया, घास काटत काटत जिंदगी हमार एकदम कोहान जाती हाथ पैर महतरिया। अरे महतरिया, एक साल होई गई, कुछ हेल्प नहीं करे हैं? जब से बप्पा का पेंशन दिहे रहे, अब कुछ और दे देती, साल 2 साल बैठ के फिर खाए लई अच्छे से। जब तक महतरिया तुम जिंदा हवो, जब तक ती सुख भोग लई, मर जइहो जौने दिन त भाई भौजाई तो वैसे हमका ना पूछी पानी का। अरे बच्चा, टेंशन न ले, जब तक हम जिंदा हन, जब तक तोइका हम दिहे रहबे, तोइका आराम रही, तो टेंशन न ले। भाई भौजाई मर जइहे, दिहे चाहे नहीं, इत्ता तोइका हम बनाइन के मरबे। बता तोइका का चाहिए, पैसा कौड़ी के दिक्कत हुआ भेजाई? अरे यार, पैसा कौड़ी ना मांगो, सीधा 4 बीघा लिखाओ इकट्ठे, तब बढ़िया रही। दमादो जी बोलत ही का बगल में? हाँ अम्मा, लगे ना बैठी हैं। अरे अम्मा, हमार बात ध्यान से सुनो, भौजी औजी तो लगे नहीं ना? अरे नहीं बच्चा, भौजी तुम्हार लगे नहीं, बोलो का बात है? गई है कहू खिया, गौनई ओनई रही तो गावे गई है, बता। अच्छा ठीक है अम्मा, अब कुल बात सुना, हम ध्यान से आई तो अपने हीरा हंडा से फटाक से सुना। 4 बीघा खेती लिखा हमारे नाव, मरी मुराई जइहे तो हमका हमार भाई भौजाई पानी को वैसे ना पूछे, कुछ न दिया है। आखिर लड़के ले लिया तो आधा हिस्सा हमारा बिटियन का आजकल रहत है। 10 बीघा खेती भैया भौजी के नाव, भैया भौजी खातिर लिखा के चली रही है। अबे तो तुम्हारे नाम है खेती पाती का अम्मा। हाँ हाँ बच्चा, अबे तो हमारे नाम कुली है। तो अम्मा सुनो ध्यान से, अबहिन हम तुमन दमदौना दोनों जने आई था, फटाफट 4 बीघा लिखाओ। भैया भौजी भनक ना लागे के चाहिए। हाँ, जब तक जिंदा दई दिया ती सुख होई जाए, नहीं तो फिर कुछ ना मिली, मर मुरा जाइए तो हम तो भिखारी बन जाबे। अरे ये ऐसे बात है? अरे बच्चा, काहे भिखारी बन जाए, जब तक हम जिंदा हन बना के तुमका जाबे बच्चा हो। हाँ, इतना तुमका हम मुहाई था बच्चा, अब गलती से गरीबिने घर में बियाह होई गवा तो अब हमार जिम्मेदारी है बच्चा हो। चलो जल्दी आई जा, हम फाइल वाइल अपन लइके हुए मिली तुमका कोर्ट में यहाँ, ठीक है? अबे है नहीं न बड़की, अबे कहूँ गए गौनई गावे, फटाफट मिली था। अरे वाह, काम बन गया। सासू अम्मा कह दिया रखो फटाफट, बेर न लगाओ, तैयार होई के हमका गली मिलो है। ठीक है अम्मा, हमका वही नहरवा लगे मिलो है, ठीक है अम्मा। हाँ, और कहू देखे ना पावा, फाइल वाइल झोरा में यहाँ लुका छिपाई के लायो। अब भौजी पूछी ना जब लौट के आई है, तो कह दिया गोड़े के दवाई धरावे गन है, बाई रही हमरे। अरे वही के कुल चिंता ना करू पतोहिया, हम बहाना बनावे में नंबर 1 हन। तो आई जा, तोइका आज हम 4 नहीं 5 बीघा इकट्ठा लिखाई दे, 5 अपन बेटौना का ना होई जाए, 5 तोरे ना होई जाए। मरी मुरा जाबे त कम से कम याद ही तो करिहे बिटिया दमाद हमारी। हाँ, अपने पतोहिया के बराबर तोइका करके जाबे प्रॉपर्टी, टेंशन ना ले, हमार बिटिया गरीब काहे रहे। चल ठीक है अम्मा, रखी तो फटाफट निखर फिर। चली हो अम्मा, तो मान के फटाफट अपन हीरा हंडा तैयार करो, निखरी जल्दी से लिखाई ले, भौजइवा घर पर नहीं ना पाई। अरे बस बस, यह तो मौका सरहा जहाँ नहीं, चला फटाफट। का जनी का हमार बिटिया कहाँ रह गई है, तो मिला के बताई से रहे कि नहरे के पास मिला, झारा झटका लेके आ गया ना। अब का जनी जल्दी से आई जाते, केहू देखते ना तो बढ़िया रहते। आज अपनी बिटिया का नाम 5 बीघा लिखाई दिया, हमार बिटिया जिंदगी भर खुश रही, अमीर बन जाई। हाँ नहीं तो हमार पतोहिया अमीर है तो का बिटिया का यहाँ गरीब रखबे? कम से कम सुख चैन मिल रहा। अपनी बिटिया के देख के तो हम जी रहन, बाकी पतोहिया के देख के को जिया था आजकल ही। बिटिया के देख के दुगुना ताकत आई जात हमारे शरीर में। गोड़ धरी अम्मा। अरे हमार बच्चा, बने रहा, नीके रहा। आई गयो, बहुत देर से यहाँ रास्ता गोरित है, हम सोचित रहन जल्दी आ जाए, नहीं कहू देख ले तो का कही। अरे हमारी अम्मा, आ हमारी बगिया में यहाँ जल्दी से बैठ के फटाफट लिखा आई चले। हाँ, नहीं केहू देख ले तो बवाल होई जाई अम्मा हो। आ बैठ ले तोइका काजू छुहारा मुनक्का बादाम वैसे ले जाबे, अपन खाई खाई ताकत बनाई सु। अपनी अम्मा का हमहिन तो ध्यान रखी था। अरे हमार बच्चा, हमार पुतवा, तोहिन का देख के तो हम 2-2 जौन है कुंटल का बुआरा उठाए ले जीत, तोहिन का देख के ताकत आवत हमका। चल हाली से 5 बीघा तोहिका खेत लिखाए बे आज, चल। पकड़ लिया कि नहीं पकड़ लिया अम्मा? ठीक से पकड़ ली, गिरी से रिस ना। अरे बच्चा, हम पकड़ ली ना, हमरे ताकत है। चला चला दमाद गाड़ी लेके। का जानी कहाँ का चली गई बूढ़ा टूढ़ा। ई नहीं कि बारिश बुंदिया मइहाँ लाछा कंडा फंडा उठवाई लई। आयन तो ना घर में है ना टोला मोहल्ला में। का जानी कहाँ भंडारी मारती हैं। गौनई गावे किंचा चली नहीं गन कि गायब होई गई कहूँ। ये अम्मा, खाना दे दिया, चले भूख लागी। अभी चली जाए ठैया से, मैं टेम नहीं खाना वाना दे। देखा तू है, बारिश बूंदा हुआ वाली, जल्दी जल्दी कंडा उठाई लई, नहीं ब्यार होई जाइए, सब कंडा वंडा वही गीले होई जाइए। बनौबे रोटी तो ली ले सब जने फिर। का जानी कहाँ के चली गई, बड़ी अपनी आजी का देखे है कहूँ। अरे छोटका का, अबे तुम्हार कंडा नहीं धर गया, हम पंचे तो 15 दिन पहले पूरा कड़ाउर उठाई ली ना रहा। अरे का करी मंझिला, अब का करी, हमका टेमे नहीं मिलते, काव काव करी, चार ठे हरा भैंसी पाले ना, का ओमा करी, अकेले कंडा लकड़ी धरे के, यहाँ तो नहीं कहू साथे मिले, हमार बुढ़िया कराइन लिए, का जानी कहाँ गौंडरी मारत, हम चली गए ती वही का ननैया के यहाँ गौनई गावे, और यहाँ गायब है ना कहूँ है, टोला मोहल्ला में सब कहूँ ढूंढी डारा। अरे तुमका पता नहीं ना, हम जानी तुमका पता होई, तुम्हें जौन है नंद नंदोई, अरे लई जात रहे अपने हीरो होंडा में बैठाए के, हम जानी कि गई है बिटिया किहाँ घूमे। का बूढ़ा माई, सही कहा तू मंझिला, बूढ़ा माई अपने बिटिया दामाद के साथे गई है। दाल में जरूर कुछ काला, कुछ तो गड़बड़ है। ई कहूँ ना हुआ मार्केट वार्केट कुछ हार वार कुछ हंसुली वसुली बेचे गई हुआ, खरीदवावे गई हुआ अपने बिटिया कहिया। इनके ऊपर हमका किंचो भरोसा नहीं ना। हाँ, रोजे बिटिया कहिया बांधे रहती, कुछ न कुछ दिए रहती, पैसा कौड़ी तो चुराए चुराए दिहे। आज आवे तो इनसे पूछी। अरे बच्ची, हमका ना बतायो कि हम बताएन, हम देखेन तो कई दिन, हम का जानी कि ऐसे बात कौनी होई, हम जानी कि जाती होई पे बिटिया दमाद किहाँ। बच्ची, हमका ना बतायो छोटका। अरे नहीं मंझिला, तुम काहे अपना टेंशन लेतू, तुम ना बतउबे, तुमका ना बतउबे, तुम तो भलाई का काम करे हो। या कहाँ गई रे, सबकी सब मरी गई। अरे पतोहिया, हे बिटिया नतनी। ए लागत आई गई तुम्हें बूढ़ा, आई गई, इनके खबर लई चले अच्छन से, बूढ़े के आवाज आए। चल बिटिया चलते, देखी चले कहाँ गई रहे। हे भगवान, मारी आज जैसे लागत चाह मिल जाए, अदरक के कड़क कड़क पी लई। जाई पतोहिया से बनवाई, या झुआरा छुपाए के रखिए, कही तरन मोटकी बिटिया से कि अपने घरे लई जा, फाइल वाइल रख ले, अपन कागज रजिस्ट्री नाव जो करवाए। लई नहीं जब हम अपने बक्सा में रख ले, मर मुराई जाब तो लई जाई हमार बिटिया। जल्दी से रखिए जाए, नहीं आई जाए हमार घुघुटा ही। चलो आज थोड़ा जू हल्का आएगा कि चलो अपनी बिटिया का नाम अत्ती प्रॉपर्टी कर दीना, कब हमार बिटिया सुख चैन से आराम से खाई। अब बार बार ना कही कि अम्मा हमका गरीबी ने घर में बेह दी हो। ई बार बार कहत कहत तब ते जिंदगी में सुनत सुनत हमार कान खियाई गए। अरे मोरी मैया, हमार बेटौना टपकी परा, पूछी ये झोरा में का है तो का बताऊ भाई। कहो अम्मा, सब ठीक ठाक है? खाना पीना होई गई अम्मा, खाई ली हो? हाँ हाँ बच्चा, खाना वाना अब आई पतोहिया अब निखार के देई। पतोहिया रे। का या बूढ़ा, खाना तो दिया भाई करावा, ई बताओ पहिले कहाँ का गए रहा है? हम जब गएन गौनई गावे तो तुम गायब होई गए, कहाँ गए रही बताओ पहिले? नानी तुम अब हमसे ज्यादा ले, हम कहाँ का जाइत कहाँ का आइत? गन ना हमें गोड़े मैया जौन बाई धरे दवाई धरवावे गएन ना है। औ कहाँ गएन ना घुघुट्टा ही? बुढ़ापी बेर कहाँ का जाबै? कौनो लौंडिया गिरी थोड़े करे कहाँ? बूढ़ा ज्यादा झूठ ना बोलियो, सच्चाई बताई दियो कहाँ का गई रहे, हमका सब पता है। का तो का पता, का पता है रे? का पता घुघुट्टा ही? देख रे बेटा, तोरे सामने कभी जबान लड़ावत है। मने हम कहूँ जाई आई तो यह पीछा करे, तक्का धरे। अरे हम दवाई दरबत तो करावे जाबै यूं बेर में यहाँ, औ कहाँ का जाबै? लाओ अच्छा खाना निकाल लो, फालतू के बातें ना करो। तुम सास पतोह है, जब देखा जब कुटुर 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 खाली लड़ाई करतू, और कोनो काम धंधा नहीं ना। खाना निकाल के दिया, हम जाई टहल बूते करी आई। ए जी, खाना निकाल के जब देवे, जब तुम्हारी माई, तुम्हारी अम्मा, तुम्हारी महतारी, तुम्हारी मम्मी सच्चाई बताई है, तो इनसे बताई दिए, सच्चाई बताई दिए, नहीं हम ही न बताई दई। ई कहाँ का गई रहे, के के साथे गई रहे, दवाई करावे गई रहे, दवाई करावे गई रहे, तो इनसे कह दियो कि थैला मैया का है आखिर? दवाई, दवाई है, दवाई देखावे, एको पत्ता हुए, एको गोली हुए तो। देख रे बेटवा, कहीं भी इल्जाम लगावत तो दुलहिन, ये पगलाई, ये पगलाई, इके कबो दिमाग सही नहीं रहता, दिमाग खसका भवा। अरे तो अम्मा जब कहा तब दिखाई नहीं देतु, उहो के आखिर सबूरी संतोष होई जाए कि दवाई करावे गई रहे, का बताई? तुम ना तुम कमा ना तो वही कमा, दुई जनी वही तन की सास पतोह है, कुट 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 लड़ा करतू है। मने तो हूँ मेहरिया वाली बतलाए लाई, मेहरी का गुलाम। ए बूढ़ा, मेहरी के गुलाम नहीं, ज्यादा बातें बतकही ना करो, दवाई देखाओ निखार के, अगर दवाई करावे गई रहा, नहीं हम फिर बताई अपने मुँह से कि तुम कहाँ गए रहा, कई के साथे गए रहा। का बताइए रे अपने मुँह से, का बताइए, बता, बता हम कहाँ गए न, कई के साथे गए न, बता। अब कहानी बुझी बुझावल दोनों जना न ख्याल, फटाफट बताओ, बताए के खाना निखार के लाओ। ए जी सुन लिया, तुमहू सुन लिया, माँ मनसवा, इनके बेटवा, इनके पूत का पूत, बूढ़ा गई रहा है अपनी बिटिया दामाद के साथे हीरो होंडा में बैठ के का जानी कहाँ का मार्केट आर्केट। इनसे पूछो, दवाई करावे गई रहा कि कुछ दिए लिए गई रहा अपने बिटिया दामाद का। अरे अम्मा, काहे झूठी बोलत है? अरे जब दीदी जीजा के साथे गई रहे तो बतावे में का लागत है? अरे तो दवाइये करावे गए होई दीदी जीजा के साथे, मान ली हम घर में नहीं रहेन तो जीजा के बुलाए के चली गई होई, दमाद आही का दिक्कत है? सुन लिहे नानी, बेटवा हमार का कहिसी, बेटवा हमार घर पर नहीं रहा, आ गोड़े के दवाई करावे के रही, दमदऊ के बुलाई ली ना, तो बिटिया हमार मिले चली आई, कहीं चला अम्मा हमहू तुम्हें साथे चलबे, अपन दवाई करा लिया, वैसे बोल बता लिया, घूम टहल लिया बे। उन्होंने कहिया मार्केट में कुछ खरीदे के रहा, हमका दवाई धरावे के रहा गोड़े का। हाँ तो वही तो हम तुम्हारी बात पकड़ रहे हैं, अगर दवाई धरावे गई रहा, दवाई लेके आई होई हो कुछ पुड़िया में, हाँ, हमका देखाओ ये थैला लाओ। ई का करत रे? थैला, थैला मा देखी अब का है, का नहीं नीमा। ए भगवान, दोनों सास सब पतोह है वही तन के ना, ई का मना, वही का मना। अरे तो दिखाई नहीं दे तो बहुत तसल्ली हो जाए, अम्मा तो वहू तो। इमा यक्कौ दवाई नहीं, इमा का जानी कौने कागजे का फाइल आए। देख लिया, देख लिया जी। देखी तई कौन कागजे का फाइल आए, आखिर अम्मा कहाँ का गए रहा? अरे भगवान, अब तो सब पुअल पट्टी खुली जाई, तो का होई? कह रही अम्मा, ई तो खेतौनी के कागज आई, फाइल आए पूरी आए, ई का है लिखाई मा? और ये अम्मा, इमा 4 बीघा, 5 बीघा दीदी जीजा का नाम लिखवाई दी है। हम कही तो रहन ना जी कि कुछ गड़बड़ है। अत्ती देर से अम्मा बात नहीं मानत रहे, देख लिया बूढ़ा का। कही रे अम्मा, ई काया हम देखित है, एतना बड़ा हमरे साथे धोखा करिए, 5 बीघा बता दीदी जीजा के नाव लिखवाए के चली आई, हमसे पंचन से एक बार बताए नहीं, न सलाह लिहे, न भनक लागै दिहे, हैं? देख लिहा जी, देख लिहा, सेवा पानी शुरू से हम करी, आगे चल के बीमार आजार होइहैं तो हमहीं करबै, केहू करे नाहीं दूसर। अब बताओ भला, आधी आधी खेती उनके नाव लिखाई दिहिनी, इही तो आवा करे दुई जने फुसलावे बूढ़ा कइहाँ। अब बोली है महतरिया, कुछ जवाब दिया है? अब का बोली है, कौनो जवाब रहि गा बूढ़ा के पास? हे बूढ़ा, जब आधी जायदाद उनके नाव लिखाई दियो, आधी खेती, तो जाओ, अतने दिन से अब हम सेवा करेन, अब हम तुमका घर से निखारित। जा अपने बिटिया दमादे लगे जाओ, बनावे, खवावे, हाथ गोड़ मींजे, तुम्हार सेवा करे। हमरे घर मा अब नहीं रहे के, जाओ, जाओ तुम हियाँ से, जतना लिखाई दियो ना बिना पूछे जाँचे, अब सेवा करें, आधी जिंदगी हम करें ना, आधी जिंदगी वी करें आखिर। तोय का समझे हरामखोर, तोय का समझे? हमार बिटिया दमाद आई, उनके नाव आधी खेती लिखाएन तो सेवा ना करिहैं ऐसे ना। अबे दिए फोन करके अबे अपने दमादे कइहाँ बोलाइत है हीरो होंडा से। लई जाइए, आधी जिंदगी तोय करे तो का भवा? अब अपने बेटवा लगे रहबै जाए, अपने दमादे लगे रहबै जाए, अपने बिटिया लगे रहबै जाए, आधी खेती लिखवाएन बैठ के सुख चैन से खाबै जाए। लगाओ फोन लगाओ, लगाओ लई जाए जीजा, लगाओ। लगाओ बूढ़ा फोन लगाओ, कह दियो अब सेवा करें। अत्ते दिन से हम कर लीना बहुत हुआ, जब आधा प्रॉपर्टी जायदाद लिए कइहाँ हमें तो सेवा करें। जौन रोज संझा कइहाँ हाथ गोड़ मिंजउतू, तेल लगवउतू, पूरे शरीर दबवउतू, अब करें सेवा। तुमका पंचन का का लागत कि हमार दमाद लई ना जाइए? तुरंत बहिन लई जाइए हमार दमाद, कौनो टेंशन नहीं ना हमका। हाँ, अबे तक का एक के माथे रहन, अब हमार दुई दी सेवा करे वाली है। हेलो, हेलो अम्मा। हेलो हमार बिटिया। अरे बिटिया, सब गड़बड़ होइगा बिटिया हो। का होइगा अम्मा? अरे बिटिया, आज जौन 5 बीघा खेते लिखाए हैं ना, अरे बहिने फाइल वाइल खोल के सब देख लिहिस बड़की, ई सब जानी गए हैं। सोचे रहन छुपाए के बक्सवा मा यहाँ रख लिया, जही मरी मुराई जाब तही जनिहैं, लेकिन सब जानी गए हैं। घर से हमका निकाल रहे हैं, कहत कि जौन है दोनों बिटिया, दोनों जौन है कि बेटवा पतोहवा कहत कि अब 5 बीघा लिखाए अपनी बिटिया के नाव, तो जाए सेवा करें जाए दीदी जीजा। तो वही से कही दमदौना कइहाँ भेज दिए, इनका देखाइन दई कि हमार बिटिया दमाद कत्ते लाग के सेवा करत है, हमार बिटिया दमाद। ऐसे थोड़े मोहात है, मानत है, जत्ता हम मोहात मानित, वत्ता वो मोहात मानत है। अरे दादा रे दादा, बुढ़ौती मइहाँ अब इनके हम सेवा करी, सोचे ना है कि चला जौन हमार सास मरी गए, आराम से हम जौन है कि अब फैलहर रहबे, न कहूँ सेवा पाती से झंझट छुट्टी मिली, आराम से ऐश करबे, तब हम इनके सेवा करी। ए अम्मा, ए बेटवा पतोह से अपने कराओ, बेटवा पतोह सेवा कराए पुण्य लागत, बिटिया दमाद से नहीं लागत है, उन्हीं से करावे के चाहिए अम्मा हो। ई कैसे बतलात बिटिया? अबहिन तोरे नाव 5 बीघा खेती कराए के आएन है, और तो कहत कि बेटवा पतोह से कराओ, उनके नाव पुण्य लागत है। अरे, ई भी तो ना कहा नहीं, बेटवा पतोह दोनों कहिहैं कि देख, प्रॉपर्टी लिखावे कहाँ, सेवा करे के नहीं ना। ए अम्मा, कहिहैं तो कह दियो, का करे के सुन लिया बाई, हम सेवा नहीं तो पाती करबै, दई दिए तो का करे, कौनो गया नहीं कर दिया, हमारा हिस्सा है। आजकल बिटियन का आधा हिस्सा रहत हवे। ए नहीं तो दई दीन तब हम चली इनके सेवा करी बुढ़ौती मइहाँ। अब अपने सास के सेवा करेन, वही मरी मुराई गई, तब तुमका हियाँ तारी हम। हमरे बस के नहीं ना अम्मा हो, हम खुदे बीमार आजार रही, सेवा नहीं पाती करबे तुम्हार। का बाबा बूढ़ा, कई दिन तुम्हार बिटिया दमाद सेवा सुन लिहौ। ये जौन बेटवा पतोह कर सकत ही, बिटिया दमाद नहीं कर सकत है। खाली बस तुम्हारा जायदाद, तुम्हारे पैसा का भूखे रहे दोनों जने, ही से लिपि लिपि आवत रहे, सेवा नहीं तो पाती करिहैं तुम्हार। अब बूढ़ा जाओ, तुम ना घर की रही ना घाट की, निकरो हियाँ से, हमहू रहे ना द्याबै। देखित को कैसे का कहत हब, जब आधी प्रॉपर्टी लिखाए तो हियाँ रहे कौनो जरूरत नहीं है। जाओ, जाओ, जा भीख मांग के खाओ, जा, जा बिटिया दमाद के यहाँ जबरदस्ती रहो जाए, निकरो हियाँ से। अरे नहीं पतोहिया, ऐसे न करू रे, हम कहाँ के जाबै? ए बेटवा, हम कहाँ के जाबै? गलती तो करबै भइन रे, हम कहाँ के जाबै? ए अम्मा, जस बिना पूछे करियो है, जस बिना पूछे लिखाया, वस जाओ, हम नहीं जानित, हमार दुलहिन ना करी सेवा, हम इका कुछ नहीं कह सकित है। जब मैं दुलहिन से सलाह सूद नहीं लियो, ना हमसे सलाह सूद लियो, अपनी मन मर्जी करियो तो जाओ, भुगताओ जाए, जाओ। जा बूढ़ा, निकल हियाँ से, नहीं बन धक्का मार के निकलबे, निकल लियो हियाँ चुपचाप। निकलो हियाँ से बूढ़ा, जल्दी निकलो, निकलो, नहीं बन तुमका उठाए के बन फेंक देबे वैसी, निकलो जल्दी। अरे हमके ना भगाओ, हमार बेटवा बचा लियो। कहाँ के जाबे बुढ़ौती मइहाँ, दादा रे दादा। आहा। रो बेटे, कौनो जरूरत है, निकल लियो हियाँ से। बतावा भला, बिना पूछे जाँचे प्रॉपर्टी लिखाई दीन अपनी बिटिया दमादे का नाम, निकल लियो बूढ़ा हियाँ से। जा, जा, जा हियाँ से, हियाँ दिखाई ना पड़े हमरे घरे मुहारे, निकल लियो हियाँ से, जाओ। हे भगवान, आजकल के बताओ, महतारी यही भी कि बिना पूछे जाँचे बताओ आधी प्रॉपर्टी नाम लिखाई दीन। अब हम का करी, हम कुछ कर नहीं सकित। हमार दुलहिन सेवा करी, वही करबे करते, जब वैसे बिना पूछे जाँचे करे कदम उठाए तो भुगतब।